बाबू लोग, आज सुबेरन दूध हम लगा के रख दे रहन, और तबहू हमरे एक्को पतोहिया लइके अबही तक के नहीं आई है कि लइके दे दिए हमका दूध तो तनी दू रोटी खाए लेई। अब चली इनका घोरई तब सुनिहैं। पतोहिया, ओ पतोहिया। का होइगा अम्मा, काहे बुलाए हो? कुछ काम है का? यूं कहित रहे पतोहिया कि दोनों जनी अंदर बैठी का करती रहो? सुबेरे दूध लगा के धरे रहन, तब से रोटी नहीं देहे हो बही, दियो आए तो खाई। अरे सासू अम्मा, हम जाइत रहा बर्तन धोवे, और जाइत है छोटकी से कही जाए, जाए दे दिया तुमका। छोटकी, ओ छोटकी। का होइगा बड़की जिज्जी, काहे घोरौती रहो? का करती रहो छोटका? कहत रहा सासू अम्मा को दूध रोटी मंगती हैं, उनका लाग दे दियो, खा लिए, हम जाइत है तनी बर्तन धोए आई चाय के, फिर गोबर पाथी आई। जनती तो है नहीं हो कि गोबर ज्यादा देर हो जाते है तो सुखा जाते है, जल्दी पाथी आओ तो ताजा ताजा रहते है। अरे छोटका, सुबेरे जल्दी उठ जावा करो, तनी की कामे में हाथ बटा लियन करो, तब सत्तारे हो जावा करो तो बैठा करो। अरे बड़की जिज्जी, बैठ नहीं रहन का, अपने कमरा में झाड़ू पोछा करित रहे। अच्छा जाओ छोटका, अब दूध रोटी लेके आओ, जाने सासू अम्मा बे चिल्लाए लगी हैं, भूखी हैं, बहुत देर से बैठी हैं। हाँ जाइत है बड़की जिज्जी, लाई खाना दे दे सासू अम्मा खाए। ठीक है सासू अम्मा, छोटका से कह देन खाना ले आवती हैं, तुम खाओ तब तक हम बर्तन धो धर दे तो फिर खेते जाई। ले सासू अम्मा, खाना खाओ, ले आएन। अरे ले आ पतोहिया हिया कि हुआं ले खड़ी रही हो, हुआं खाए ले, जब हिया लइहो तब्बे तो खइबे। कहत रहा सासू अम्मा, दूध गरम रहे तो रोटी हम तूर के हम डार देहे हैं तो फूल लिए हैं तो तुमका खाए में आसानी हुई जी। ठीक है, अच्छा काम करो पतोहिया। देखे भैया बहनी लोग, सुबेरे 10 लीटर दूध बल्टी भर निकाल के धरे रहन, और बताओ खाए टाइम हमका कटोरिया में दूध रोटी दे गई है, तनिक मालूम दे कोई नान के लड़िका खाई। मने देख लियो, सुबेरे संझा तक के काम करत करत तबाह हो जाओ और खाए लगो तो हमका मिली जैसे नान लड़िका खा लिए, बता हमका मिलत है दूध रोटी खाए। पतोहिया, यू का लेके आई हो? अरे सासू अम्मा, दाल चावल रोटी सब्जी सब बना रहा है, लेकिन बड़की जिज्जी कहिन कि अम्मा दूध रोटी खाई तो वह दूध रोटी लेके आए हैं अम्मा। काहे, कुछ हो गवा है का अम्मा? ए, यू बताओ, तुम्हार लड़का कितना दूध पियत हैं, आए? यू घूंट भर दूध लेके हमका आई हो दिए? अरे तुम तो सासू अम्मा जानते नहीं हो कि दो लड़का बच्चा हमरे हैं, दो बड़की जिज्जी के रहे हैं, बाकी सब जने बड़े हैं, दोनों टाइम चाय बनती है, तो कितना दूध बची? वैसे सासू अम्मा, तुमरे रोटी भीगा भरे के दूध तो है नहीं है, अब तनुक और बचा है हुआ और नहीं है, अब तो ज्यादा कितना ले? अरे भाई, सुबेरे एक बाल्टी दूध लगा के लेके आए हैं, तुमरे सबके शौक बाढ़ी है दूध खा के खाली, बूढ़ा खाए चाहे जिए चाहे मरे, बाकी तुम सब खा लियो, अपने भतारन खवा दियो, अपने लड़कन खवा दियो और बूढ़ा के नांदा तरे झाँप दियो। मजाल कबहू हमार जू चह जाए कोई चीज खाए के तो खाए के मिल जाए। अब सासू अम्मा जत्ता दूध रहा वत्ता लेके आए हैं ना, और अब नहीं है, अब संझा के लागी तो खूब सही कर खायो। बड़की पतोहिया घोराओ, अबही बर्तन धोक नहीं आई हैं, इतनी देर हो गई। बड़की जिज्जी, हियाँ आओ, सासू अम्मा बुलौती। काहे छोटका इतनी तेज तेज घोरौती हो? कुछ काम रहा का? अबही बर्तन नहीं धो पाए हैं। तुम पंजाब काहे चिल्लाए लगती हो? एक काम हो नहीं पावती है, दूसरे काम में खातिर चिल्लाए लगती हो। सासू अम्मा का होइगा? हे सासू अम्मा, अत्ता काहे चिल्लाए लगती हो? का होइगा है? यू बताओ, एक बाल्टी दूध लगा के यहाँ सुबेरे हम तुमका देहे रहन, सोचे रहन कि दोपहरे दूध रोटी खइबे तो संझा तक के मजबूत हो जइबे। और बताओ, हमका ये घूंट भर दूध रोटी देहे हो। देख लियो कत्ता दूध दे गए है हमका, अत्ता दूध दे गए है ना कि याको रोटी न भीजी दूध ही नहीं है। ऐसे देखो सासू अम्मा, हमरे ऊपर न चिल्लाओ, हम एहन अकेले नहीं खा लेते हैं, लड़का बच्चा है और सब कोई घर में है, अत्ते जने हैं, जब थोड़ा थोड़ा खाइहैं तब तो पूर गिरी। यू बताओ, तुम सब जनी रोज खाती हो दूध, तो हम नहीं एको दिन देखा जाती है, नहीं कहती है एको दिन। आज हमार मन करे दूध रोटी खाए के यहाँ तनुक ज्यादा, तो हमका अत्ता तनुक दूध मिली। अरे सासू अम्मा, जब अत्ता परिवार है, लड़का बच्चा है घर में, सब पिए खाए लागत हैं, तो दूध नहीं अटती है ज्यादा। तो जब ज्यादा जने हुई है, तो ज्यादा दूध दही लगबे करी। तुम्हार सबका पेट ना आही, स्टोर आही, पता नहीं कितना माटा आते है। उत्ते दूध में से 1-1 लीटर तो तुम्हें सब कोई पी लेती हुई हो, 1-1 लीटर तुम्हार मर्दे पी लेत हुई है, आधा आधा लीटर लड़का पी लेत हुई है, तो 6-7 लीटर दूध तो हम चले जाई, तो बची कहाँ? जौन दो तीन बूंद दूध बचाए, वो लाग बूढ़क दे दियो कि खा लिए तो तर जाए। देखो सासू अम्मा, झूठ इल्जाम ना लगाओ, हम सब कोई कबहू दूध दही नहीं खाते, कहूँ छठे मास भले खा लेने, कबहू नहीं खाते। इन्हें लड़का है तो चाहे जौन खाए पी लिए दूध दही, हम अत्ता शौकीन नहीं है दूध दही के, हम नहीं खाते पीते हैं। अब लड़का घर में चार ठौरी हैं तो दूध दही तो खइबे करी। दो टाइम चाय बनती है, आधा आधा लीटर दूध चाय में चला जाती है वही, तो लड़कन की का दे की का ना दे। का कहती हो कि दूध हम खाते नहीं है, आधा आधा लीटर पी जाती हो दोनों ठौरे, ऊपर से बतौती हो हम खाते नहीं है। लो ले जाओ, यहाँ पी खा लियो जा दोनों जनी के, भर जाए नांद। ना हम तुमका दोनों जनिन का देखा चाहित है, ना तुम्हरे हाथे क्या खा चाहित है। बहुत तुम सब मिलकर हमका उबैल लिहे हो। ज्यादा सासू अम्मा नखरा न बतलाओ, जौन मिल जाए तौन खा लियो। बुढ़ापा में नखरा बतलाई हो तो भुखने मरियो। और बताई थी सासू अम्मा, जौन रूख सूख मिल जावा करे, वो खींच जावा करो। अने जौन आँखी गाल उबरानी है, तो चारे दिन में सुखा के पेट नांधा होई जी। अपना सब है बड़ी अनखाई बनती हैं, खाए खाए भैंसी भई हैं, और यह सोचती हैं बूढ़ा कहीं खाए न दे तो बूढ़ा जल्दी मर जाए, और चाहती हैं कि पूरे घर की मालकिन हम बन जाए, बस राज करी घर में। अरे नहीं सासू अम्मा, तुम गलत सोचती हो। हम यूं नहीं सोचती है कि हमारी सासू अम्मा मर जाए तो हमका आराम हो जाए। हमरे दुआरे बैठी रहियो, हमार घर रखी हो, हमका तो आराम है। और तू हमरे घर की बूढ़ पुरनिया आई हो, और तू मर जइहो तो हमार घर को बचाई, को हमका अकिल बताई? ए हमार सासू अम्मा, प्यारी प्यारी सासू अम्मा, खा लियो खाना, तुम्हार गोड़ हाथ दबा देई, पैर दबा देई, मान जाओ प्यारी प्यारी सासू अम्मा। ज्यादा सासू अम्मा, सासू अम्मा ना करो, जानित है सब कतना हमका मोहाती मनती हो। चली जाओ हमरी नजरन के सामने से। आज बूढ़ा रिसियाए गई हैं, आज दू रोटी न खइहैं, दू रोटी न खइहैं, इतना रिसियाए गई हैं। जब ये बुढ़ापा में अत्ता रिसियाती हैं तो जवानी में का करती हुइहैं? अरे सासू अम्मा, गुस्साओ ना, तो दालिन चावल ले आई तनु खा लियो। खा बैठे रहन तो घूंट भर दूध रोटी लाय दे रहो, अबही दाल चावल हमका खवावे बाकी है। जब से तुम सब आए गई हो तब से हमार जीना हराम कर दे हो, हमार जिंदगी नरक कर दे हो। जानत हो भैया बहनी लोग, जब तक ई छछुंदरई नहीं रहे तब तक बड़ी आराम रही। दूध आगी धरित रहे, खूब खौलास, दो चार गिलास पीत रहे बढ़िया। जब से ये आए गई है तब से दूध दही देखे नहीं मिलते। जब से ये हमरी पतोह आए गई हैं तब से दूध आँखी में लगावे के यहाँ नहीं मिलत है। और पहले पकाए के यहाँ बढ़िया और एकदम लाल लाल गेरुए कलर के और बढ़िया दूध खाइत रहे मोट मोट सहरी सूधा। ई सब नहीं रहे तो इनके रहे हमार बड़ी लंबी राज रहे, हमार इतनी राज रहे कि कुछ कहा के नहीं। और जब से ई सब आए गई है तब से राज हमार खत्म हुई गए है बिल्कुल। अब इनका सबका भगावे खातिर कौनो न कौनो दिमाग लगावे के परी। अगर दिमाग न लगइबे तो ये बुआ होरी जइहैं ना एको। अब इनका सबका इनके नैहरे पठाई दे और बस हुआं ई जाए अपनी अपनी अम्मा बपन लगे राज करे जाए। तब हमार मलिकाना हक चली खूब, फिर खूब बढ़िया दूध लगइबे, खूब पीबे छक छक के, तब खूब मोटइबे। अब इनका जहिले हम भगा न देबे घर से, तहिलुक हमरे दिल का तसल्ली न मिली। जब भगा देबे तबहन सुकून मिली। चली अब कुछ दिमाग लगाई चले, इनका हटाई, वो जहिले हटाइबे ना तहिले हमार बीता हुआ सुख हमका ना मिली। भैया का बताई, खेते से घर तक आवत आवत इतनी भूख लाग जाते है, इतनी पियास लाग जाते है कि कुछ पूछो ना, जैसे लागत है पेटे में चूहा दौड़े लागत। इससे बढ़िया तो ठंडी के मौसम बढ़िया रहत है, न भूख लागे न पियास लागे, छोट दिन होत है, कम काम करे परत है। ए बेटवा, हियाँ आओ, कब से तुम्हार बैठी राह देखी थी, तुम अब आए हो। काहे अम्मा, का होइगा, काहे गुस्साती हो? ए भैया, तुम्हार मेहरुआ जौन मोटकी है और याक वा छोटकी, ई दोनों ठौरी मिलके अतने घर मा गुलगुला पकौती हैं कि कुछ कहा का नहीं है। ई जब से आई है तब से घर मा कुछ पूरा नहीं परते। तुम दोनों भाई कमात कमात मरे जाती हो और ई सब खाए खाए बैठ गई हैं। घर मा कुछ पूरा नहीं परते है। ई कुलच्छनी है, कुलच्छनी, ई लक्ष्मी ना है। अम्मा, का कहा चाहती हो? हम समझन नहीं है कुछ। जौन कहा खोए साफ साफ कहो, पहेली ना बुझाओ। अरे भैया, उनकी आदत बहुत खराब है, बहुत खराब है। अब का बताई हम, कहत हमरे शर्म लागत है। अरे अम्मा, बतइहो तबहन तो जनबे, गोल गोल घुमौती हो, वैसे हम का जानी का भवा है। अरे भैया, का बताई तुमका, वह जो रधिया नहीं है, रधिया, ओकी रोहन के दुल्हन, वह बहुत घर का आवत जाती हवे। ई बुआ सब उका बहुत देती हैं, सब धान, गेहूं, आलू, सब चीज देती हैं उनका। और भैया, तुमसे का बताई, हिये से नहीं छुट्टी मिली, लहसुन खोद के लाए रहन, वह फोन करके बुला लेती हैं, वह दे देती हैं। का कहे हो अम्मा? फोन करके बुलावत है? को फोन करके बुलावत है? अरे बेटवा, उन्हें मोटकनो, तुम्हारी मेहरिया, उन्हें बुलावती हैं, और को बुलाई? इका मतलब अम्मा, ये सब घर उजाड़म लागी हैं? आए, हम पंजे खरहू मेहनत करी, खेतों मेहनत करी कि हमार बाल बच्चा सब खुशी से रहें। बताओ, ये सब दूसरे दूसरे दे होती और ये सब दानी बनी है, दानी। का बताई भैया, वही भी बिचन में यहाँ चार बोरिया धान दराए हैं, दुई बोरिया चावल निकरे हैं। अतना को खवैया है जो दुई दुई बोरिया चावल खा जाए घर में? अगर ये भैया सब दिहिन नहीं है कोई कहीं, हाँ, तो ये सब अतनी जल्दी कहाँ खत्म होई गवा है? अतना बड़ा परिवारो नहीं है जो सब खा खत्म कर दिहिस। हमका भैया इनका काम धंधा अब हमरी समझ में नहीं आवत है कुछ। ई बिल्कुल हमार जिंदगी नरक कर दिहिन है, अब एकदम जीना हराम कर दिहिन है। हम गयन देखा कि देखी हुआँ चाउर कत्ते बचे हैं, कत्ते नहीं बचे हैं। हुआँ देखे ने एको दाना चावल नहीं है। हम कही सब चाउर कहाँ चले गए हैं, समझे में नहीं आवे कुछ। अब ई दोनों जनी हमार जो बहुत कचुआ लिहिन है, अब बहुत होइगा है, समझ में नहीं आवत है कुछ। बताओ, उके रधिया घर से कतनी हमसे लड़ाई खाई भय रहे, अतनी लंबी दुश्मनी है, और बताओ, ये सब ससुरी उके घर का जाती होती हैं, उका फोन करके बुलौती हैं। इका मतलब अम्मा, ये दोनों ठौरी जाती हैं उके घर का, तबहिन वह आवत है इनके घर का, ना ऐसे आवक उकी हिम्मत न परत। अब अम्मा, ये दोनों मिलके घर बर्बाद करब लागी हैं, बर्बाद। अब तुम बताओ अम्मा, का इनके साथे करे खाए? हम तो कहित रहा यह भैया कि इनका सबका इनके मइके पठाओ, ई हुआं जाए, हुआं रहें, राज से खूब मौज करें। सही कहो अम्मा, जब तक इनका ई घर से निकाल कहूँ अलग न पठाइबे, तब तक ई उनके घर का आना जाना बंद न करिहीं। हमहू भैया कसम खा लेहन है, अब जब तक इनका इनके नैहरे पठुआए न देबे, तब तक एक बूंद पानी न पीबे, चाहे भले पानी बिगिन मर जाई। लेकिन भैया, अब इनके हाथे हम एक बूंद पानी न पीबे कौनी के रे। नहीं अम्मा, अब हम समझ गए तुम्हार बात, जौन तुम कहो तो सही कहो। बाप रे बाप करत करत मरी गए हम सब कोई। और बताओ, ये कुलच्छनी निकरी गई, ये दोनों मिलके घर का तमाशा बना दीन ही, तमाशा। देख ले बेटवा, ई सही कतनी हरी सब्जी खेतवा में यहाँ बोई गई रहे, सब हरी सब्जी तैयार भई है। और ये बुआ होरी काम करे कौनी नहीं जाती है, जब घर का लेके आओ तो सबका इधर उधर बांट देती। मजाल भला कोई चीज खाए पिए वाली पाए जाओ। अरे समझ गए अम्मा, जौन बात तुम कहती हो सही कहती हो, टेंशन ना लियो तुम, इनकी तो मारत मारत भूसी निकोल देब। देख ले बेटवा, जब शादी नहीं भय रहे तुम्हारे, तो कतनी हमरे देही रहे, गाड़ी भर देही रहे, और जब से ई आइ गई है, सब देही हमारे गलि गए है, हमका शुद्ध खाए पिए नहीं देहिन। हम भैया बैठे बैठे खाए वाली में से नहीं रहन, तमाम काम कइ डार के रहे, लेकिन ई हमका खाना न दइ के सब तूर डारिन तूर। ठीक अम्मा, तुम टेंशन न लियो, अब इनका हम समझाइत है कायदे से। देखे बेटवा, हमार शरीर कितन का होइगा है, ई दोनों मिलके हमका खाए लीन एकदम खाए। भले अम्मा कहो तुम बताए देहो, नहीं तो दोनों मिलके हमार घर फूंक देती घर। चलित है इनकी अब्बे हड्डी गुरिया बराबर करित है। आए रहन खेतवा से नी पियासे कि पानी पीबे तनु खाना खइबे, और इनका हियाँ रहन सुनि के छकि गयन छकि। देखे भैया बहिनी, लड़का बहुरिया में यहाँ लगा देहेन आगी। अब जहिले इनके हाथ गोड़ तूर के बराबर न कइ देई, तहिले हमरे दिल का सकून न मिली सकून। अब भैया इनका सबका पठाई देबे इनके मइके कहिया, तब चैन से खइबे बढ़िया ठाट से अकेले खूब, तब हमरे दिल का सकून मिली, तब जाके हमार देही पकड़ी कस के। इनका देखो खड़ी है कितना, अबही सुबेरे चारा पानी लगाए के यहाँ खवाए के पानी पियाए के और बांधे हन, और इनकी देहिन में नहीं लागत है कुछ, लागत है कि खाए के नहीं पाइन है। इनका चाहे जितना खवाए दियो, इनका सुखान सुखान पेट दिखाने करत है, कबहू उचियात नहीं है। अबही सुबेरे डारी आए हैं चार खेप गोबर, अबही दो खेप बचा है, और छोटकोस का ही आए रहन, लेकिन उन्हन का नहीं दिखाते है कि लाओ बड़की जिज्जी साथे जाए के यहाँ और काम वाम करवा दे थोड़ा। हमरे मुँह देखा करती हैं कि बड़किन जिज्जी सब कइ लिए तो ठीक है। चली गोबर ओबर पाथी आई तो दोपहर में तनुक आराम कइ लेबे, न बीमार आजार हो जीबे तो कोई न होई। कामे साथी सबे कोई है, बीमार साथी कोई नहीं। मोटकनो, ए मोटकनो, इधर देखो तनिक। का होइगा, काहे खातिर मार चिल्लाते हो तुम? पंजे और चिल्लावा करत हो, दिन भर काम करो। तुमका पंजन का नहीं देखात कि दिन भर काम करती है और जैसे आवत हो तैसे मार नटाई फारे लागत। मारत मारत हम भूसा बना देबे भूसा। काहे मारे हमका? कौन गलती हम करे रहन? और तो और मार चिल्लाए लागे हो। घर में मार तूफान मचाए हो, जितना घर का राशन पानी है सब लुटाए देती हो। पूरे घर में दोनों मिली तबाही मचाए हो, तबाही। तबाह कइ देहन का, तबाह कइ देहन? दिन भर काम करित है, सुबेरे उठ के काम करे लागत है, परिके खूब सोवत है 8 बजे तक के, तक उठत है तो हियाँ नर्रात हो। तुमसे बाद में सोइत है, तुमसे पहले उठित है और तमाम काम करित है, तबहू आए के हियाँ हमका बतावत हो कि असने वस। और अधिया के यहाँ अपन पक्की सहेली बनाए हो ना, पक्की सहेली आई तुम्हारी, वही के पीछे अपन घर सब लुटाए देती हो, हैं? और अम्मा खेतवा से नी सब सब्जी, साग, लहसुन, और प्याज और आलू सब लेकर होती है और सब वही रधिया के यहाँ तुम दे देती हो। को तुमसे बतावा है, को तुमसे चुगली काटा है? कौन भतार काटी कहत है कि सब हम उठा उठा दे देते हैं? ससुरे नहीं कहे, अंदर अंदर सब दे देती हो और तुम जानती हो कि हम जानित नहीं है। एक बात हमार कान खोल के सुन लियो, आजू बोरिया बिस्तरा अपन बांधो और चली जाओ अपने मइके। अब तुम्हार यहाँ ठिकाना न लागी, अब बहुत होइगा तुम्हार, घर फूंक का तमाशा कइ देहो। ऊपर से कहित है तो कहते हैं कौन भतार काटी कहिस है, बताओ हमका। कहूँ हम न जेबे, ये घर दुआर छोड़ के यहाँ। को तुमसे कहा था, ये कैसे तुम्हारे दिमाग में बात आई है? को कहा है? का आखिर तुम्हारे दिमाग में चल रहा है? हमरे कुछ समझ में नहीं आवत। वही नीक नीक तो खेतवे गए रहो, दोपहरे आए हो, बस वत्ते हैं न तुम्हारे दिमाग में भूसा भरी गवा। ये बताओ भाई अम्मा, चार बोरिया धान कुटाइन न है, तो मम्मी के दुई बोरिया चावल निकरे रहे, सब चावल कहाँ चले गए, गेहूँ कहाँ चले गए? इतना सारा सामान रहा है, सब का भवा? धरती निकल गया कि आसमान खाएगा? इतने जनन घर में परिवार है तो धान गेहूँ चाउर आटा लगी है ना, तब काहे इतना चिल्लाते हो? ससुरे नहीं कहे, खर्चा लागत है खर्चा। उठाई डंडा तो ग्वाड़ हाथ तूरी कब्बे बराबर कइ दिया। नहीं तो सिलौटी पथरा धरा है, अब्बे पथरा से नहीं तुम्हार मुंह कुचल दिया। जाने रहे हो, बाद में हमका ना कहो कि हमका मारिस है। पैदा करते में तो नहीं सोचे रहो, चार पांच लड़का पैदा करे हो तुम, छोटका के दो चार ठौर है और उत्ते जने घर में बड़े हैं सब, तो लागी ना। ससुरे नहीं कहे, चले नहीं जाओ, अब दोबारा लौट के घर का ना आयो, यू बताए देत है, सकल हमका न दिखायो। हम मइके वइके कहूँ न जाबे, हमारा ख्याल भाई है मइके में है, उके दो तीन लड़का है, महंगाई के जमाने में हम न जाबे नइहरे। हम यू सब नहीं जानित, हमका यू सब बवाल न बताओ, निकरो घर से, मतलब निकरो। अत्ता काहे पगलानी हो? इतन की महंगाई में यहाँ हम पाँच पाँच चार चार लड़का कहाँ लेके जाई, के घर का लेके जाई, हम कहूँ न जाई। अरे दादा, देख लियो, हमारे आँखी दीदा फोड़ डारी ने, इतना कामो कर दिए, तबो पता नहीं काहे हमका मारत हैं, हमार कौन गलती है? न जइहो नैहरे, पूरा घर बिलवाए देती हो दोनों मिलके। अब नैहरे न जइहो, जाए तो परबे करी तुमका। शांति से जइहो कि न जइहो? निकल लियो हियाँ से नहीं बस, न मारत मारत तुम्हारा अब्बे मुँह हम फिर लाल कर दिया। ए जी, हम न जइबे, इतनी महंगाई में हम अपन लड़का लेके कहाँ जाई, के घर का जाई? ससुरो कहती हो हम नैहरे न जइबे, अति महंगाई में न जइबे, कमात कमात आँखी बिलानी जाती हैं और सब लुटाए देती हो, अपनी दाम कहती हो हम नैहरे न जइबे। हम तो दिन रात कमाइत है के खातिर कि हमार लड़का बच्चा भूखा न मरे, और तुम सब दोनों मिलकर पूरा घर बिलवाए देती हो, लुटाए देती हो। मन करत है तुमका और हियाँ कस के गिराए गिराए मारी, पूरा घर हमार लुटाए देती हो। जौन जिंदगी भरे से हमार दुश्मन बनी बैठी है, उका अपन सहेली बनाए बैठी हो तुम मिलकर दोनों। जब हमका घर से भगौते हो तो हमका खुद 20,000 रुपया दे दिया, जो अपने चार लड़का का लेकर जाए तो वाला हम दाल सब्जी तो चला लेबे। ले बैग ले आए हैं, अब जाओ अपने मइके, निकलो जल्दी, यहाँ तुम्हारा कोई काम नहीं है। ए जी, हम ना जइबे, अब हमार तबीयत नहीं ठीक लागत कुछ, हम अकेले ना जइबे, तुमहू चलियो तो जइबे, ने ना जइबे। जइहो ससुरो कि ना जइहो? तुम्हें का जाग परी, अकेले जइहो। अरे मोरी मैया रे, हमका पता है कि आग को लगावा है, ये हमरी बुढ़िया के अलावा और कोई आग नहीं लगावा है, हमका पता है, तनकी सास कोई का ना देव। वाह हमार भगवान, ऐसी सास कोई के न देहे, ये सास के नाम पर कलंक है। देखो भैया बहिनी लोग, हमरी बूढ़ा के कारनामे आपके हिसाब से हमरे साथे सही भवा कि गलत भवा है, कमेंट में जरूर बताए। जब से आए हैं तब से हमारे एकदम से घर बिलवा दिहिन, सब घर लुटाए दिहिन है। अब ये चली गई, अब बढ़िया शांति में यहाँ माँ बेटा रहिबे। अब हमार लड़िका कहा हमार मानिस है, हम जौन कहेन तौन हमार लड़िका करिस। अब याक जनिन का तो भगा दिहिस है, अबही याक जनी बाकी है, अब उनका नंबर। अब उन्हन खातिन कोनो दिमाग लगाई तब फिर उन्हन का भगवाई। अब जतना घर मा दूध दही होई, अकेले काम करबे, अकेले खूब छक के खइबे बढ़िया। अब एक जनिन का तो भगा छुट्टी पाएन, अब जौन दूसर की बुआ बची है, उन्हन का भगइबे, जहिले भगइबे ना, तहिले चैन की नींद सोइबे ना। अब चली छोटका बेटवा लगे, अब ओका कुछ पढ़ाई पुढ़ाई चले, तो ओका मार पीट के यहाँ तो भगवई, तो काम चली न, काम चली ना ऐसे। कब से कहित है कि खेतवा खाली परा है, गोड़ खोद के यहाँ उमा साग सब्जी बोए दीन जाए, लेकिन हमरे अलावा कोई सुनी ना, जौन करी तो हमहिन करी अकेले। अब हम का करी अकेले? सोचित रहा कि खेतवा में अकुरिया धर देबे, तो जब काम धंधा करके थक जइबे, तो थोड़ी देर आराम कर लेबे उमा। तो हम का करी अकेले, अकेले कौन कौन काम कर ली? अरे हमार बच्चा रे, हम का बताई, हमरे साथे बड़ा अनर्थ होई गवा है बेटवा, बड़ा अनर्थ होई गवा है। अरे अम्मा, का होई गा है, काहे चिल्लाती हो, कुछ बतइहो तो। अरे भैया, छोटकी पतोहिया कोनो लड़का से खड़ी बतलात रहा है, कही देन तो हमका ऐसी बात बोल दिहिस कि हम का बताई, बतावे के लायक नहीं। तो लागत कि हमारी घर में तनकी इज्जत ही नहीं। अरे भैया, हम का करी अब, हमरे तो घर की इज्जत ही चली जाई। अरे अम्मा, उ ई मेल की रही नहीं, हमरे पीठ पीछे का यू काम करत है? हम कही देन भैया कि यू काम न करो, यू काम गलत है, तो हमका ऐसा ढकेल दिहिस कि हम मुँह के बल नीचे गिर गए। हमार आँख दीदा फूट जाता है भैया, तो हमका को होता है, कई लेते काम तो खाना नहीं देती है, जो ना काम करते हैं तो हमका को पानी पूछता है। इनकी हरामिन के रतनी औकात है, हमरी महतारी के यहाँ ही ढकेलिन, हाथ लगाइन। तुम्हारे सामने भैया ये सब काम होती है, तुम न रहते तो यह होता कि देश परदेश में रहत होते तो यह होता, झूठ बोलती हैं झूठ। अम्मा, उ कौन आदमी ससुर का नाती आही जौन साला इतन की हरकत करिस? उके तो हम ग्वाड़ हाथ काट के यहाँ धर दिया ब्या किनारे, दोबारा उ बात करे के हिम्मत न करी। अरे भैया, वो हम फोन में बतलाते सुने रहन, उका फोन में बहुत बेकार बेकार बातें बतलाते रहा है, बतावत शर्म आवत है। रुको अम्मा, अब ये अपने मन का बहुत करे लाग है, अब्बे का बताइत ही चले। चलो बेटवा, हम आइत है पीछे से। चलो अब खूब मजा आई, अब बेटवा से आग लगा देहे हैं, अब प्लान हमार सक्सेसफुल होई गवा। अब चली, अब इन्हन का मारी खदेड़ दे, तब बढ़िया आराम से फैले में रहब। चली आज दाल चावल रोटी सब्जी सब बनाइब। यहाँ आज हमार मन करत है खाए के, यहाँ बूढ़ा और सियानी है, देखो का होए। ससुरे उ नहीं कहे, किससे बतलाती रहो, अनिला सुनीला से बतलाती रहो। ए जी, ये तुम का कहते हो? हम किससे बात करे थे? हम कोई से बात नहीं करे थे। हाय मैया रे, हमका काहे मारे डरते हो? हम कौन गलती के हैं? हम कौनो गलती नहीं के हैं। हम कोई से नहीं बतलाई थी है। ससुरे तुमका मारिन डारब, हम जो बताए देते हैं। को कहीं से हम बतलाई थी? हम कोई से नहीं बतलाई थी है, झूठे हमका मारते हो। निकल ससुरे मेरे घर से, चाहे जहाँ जाओ डूब मरो जाए, हमसे नहीं मतलब। हम कहे थे हमरी निगाह तरस चली जाओ बस। ठीक है, तुम कहते हो तो हम चले जरूर जइबे, चले जइबे, लेकिन जो तुम झूठ झूठ आरोप लगावत हो, ये बहुत गलत करते हो। चली जाओ, अब दोबारा आवे के हिम्मत न करे, अब आयो न दोबारा हियाँ देख न परे हो। भैया, ओ भैया, सोवे करिहो का? अब दोनों पतोहिया चली गई तो अब खाली दू जने सोइहो, काम बूत न करिहो, गोबर परा है वह डारी आती जाए। का होइगा अम्मा, तुमहू मार सुबेरे सुबेरे आए गए उठावे हमका चार खेप गोबर परा है, तनी कि आँखी रतिब लागी रहै। बताओ अम्मा, मेहरुए रहै, वही सब गोबर कंडी ले जाती रहै, और यू सब काम हमसे ना होई पाई। अम्मा दिन भर घर से बाहर रहती है, काम धाम करती है, आग रात के सो जाती है, अगर बोरे 1 घंटा लेटा उठबे तब हो तुम मार चिल्लाए लगती हो। अगर अम्मा हम घर का काम करे लगबे तो जो अगर खर्चा ना चली तब हो तो चिल्लाई हो कि घर में बैठी हो, काम ना करे जाई हो तो खर्चा कितना चली घर का। तुमका पंजन का तो जगावे लागो, तो जो अगर सुबेरे काम बूत खातिन तो तब हो तुम पजे मान नर्राए लागत हो। हमरे सबके मेहरुआ रहे तो उनका लड़ाई झगड़ा कई के अम्मा मइके पठवा देहे हो। अब गोबर कंडी करती रहे सब, अब उनके हिस्से काम हम करी, यू हमसे सब ना होई पाई। कर पाओ तो राखो ना, भैंसी हरा सब बेच दियो। तुमसे पंजन से जो कोनो काम करे कह दियो तो खोपड़िन पिराए लागत है। यू ना सोचे है बूढ़ महतारी करते है तो लाओ तनुक हाथ बटाए ले। तुमसे सबसे अब काम कहबे बेकार है। अम्मा हमरी बुढ़ापा में यहाँ सठियाए गई हैं। अब बताओ, काम धाम करे के जगह पे यहाँ तो उन पतवाहन का उनके नैहरे पठा दीन है, भगाए गई हैं। अब हमसे कहती हैं कि काम करो। वो दोनों रहे तो घर का सब काम कर लेती रहे, तो उका मार के यहाँ भगवा देहिनी। अब वह काम करे के परती है तो कहती हैं हमका काम करे के परती है। अब काम करो चाहे जैसे करो, हम सब ना करब। चली बहिनी, गोबर डारी आई जाए, पतवाहन का मार पीट के तो भगवा देहन उनके नैहरे। अब हम तो गोबर डरबे करबे, का करी? पतोहियन का पठाई देहन तो जिंदगी अपन नरक कइ लेहन। सोचित रहा इनका भगा देबे तो बढ़िया आराम से खइबे बढ़िया, लेकिन अब का करी, किस्मत में जौन लिखा है वह हुई। अब का करी, जितना खाइत नहीं है उके चार गुना तो निकर जाते हैं। सुबेरे से लइका संझा तक के कामेन में पूरा दिन बीत जाते हैं। देखे भैया बहिनी, हमरी गलती की सजा, आप लोग सब कोई ऐसे कबहू ना करो। बाकी आप सबका वीडियो कैसी लगी, कमेंट में जरूर बताओ। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, धन्यवाद।